अम्मा हो, कहत रहे ना, हमरे बहिनी के स्कूल की छुट्टी भवा बा, तो कहत रही, "दीदी आई तोहरे यहाँ घूम जाई।" अच्छा, चला बढ़िया बा, बताई त नाई, दू नैहरवा के लड़कियां होई अब तोहरे। अबे कहाँ अम्मा, अबे एक महीना त नाई भवा बा। हाँ दुलहिन, देखा एक काम किहू, अबे जिन बतावा किहू, जब तक 2-3 महीना गदेला न होइ जाए, हल्ला नाई कई जात, नजर लग जाए। एक तो देखत हू ऐसे इतना लेट तोहरे पेटे में लड़किया रुका बा, अब हम चाहत ही होइ जाए त हमरउ अच्छा होइ जाए। हम त खुदे सोचे रहे कि 2-3 महीना होइ जाए त कहि दे बिट्टी बोलाइ लिहू, अपन तोहरउ मदद होइ जाए। हाँ, खाना पीना बनावे नवाई में। जब कहत हईन छुट्टी उट्टी भव है, ई हाउ तो बोलाइ, लेकिन ए दुलहिन, हाँ, अम्मा। अब ओनहु सियान हईन, बियहइ लाए भई हईन, इहू दू दू ठो बेटवा हन, मान ले एक जने तोहार हन, एक छोट बेटवा बा, उहू क अबे बियाह नाई भवा बा, कल के यहीं कुछ ऊंच नीच होइ गवा, त बेइज्जती वाला बात ना रहे दुलहिन। अरे अम्मा, ऐसन ना होए, हमार बिट्टी पढ़ी लिखी बा, समझदार बा है, ऐसन थोड़ी न करे। चला तब अच्छी बात बा, तब बोलाइ ले, में का बा, पतोह जवन तू आज तक कहे हो, कबहू मना करे हई हम, बतावा? नहीं अम्मा, हमके एक दाई पूछ ले। वैसे चाय बहुत बढ़िया बनाए हऊ। हाँ अम्मा, उ त हम हमेशा निक बनाए थे चाय। यही एक अरमान रहा है कि बढ़िया से बड़ी पतोह हमार जे मिले, पढ़ी लिखी समझदार रहे, वैसे तोहू पाउ गई है। एक जने और हन, उनहू के अच्छे से बियाह गवन होइ जाते, बस और का चाहे। हाँ अम्मा, ये मैं सोची था देवरान हमार अच्छी आवे बस। मिलजुल के आपन रहत जा, गिरस्ती आगे बढ़वत जा। अब घर दुआर हर चीज बना बनाया हबे किहा, कौनो चीज के भगवान कमी नाई दे हन। चला, जब अच्छा करे यही सब कुछ संगे, त भगवान अच्छा ही करिहीं। और का ना अम्मा। बोलाल तब फोन कर चल, नहीं त बेटउआ के भेज द आन ले। हाँ अम्मा, भेज देते। हाँ, भेज दे जा, कहि दे जाए लिया आई आवई। ठीक बा। गाड़ी लेके जाए, नहीं त कहीं के वो आना ही ना आई, ऐसे कूदी हैं। जैसे आन के बेटिया, वैसे हमरउ बेटिया, उम्मे का बा। हे ओ, तनी सुना। का हो? कहत रहे जाता बहिनिया के आन लियो उतर। अबे त बहिनिया आइ रही, कइ दाएं बहिनिया के लियाउब। अरे तोहार बहिन ना है, हमार बहिन। त ठीक बाटे, त ऐसे कहा ना कि तोहार बहिन। जात है वहाँ लिया चला आओ। हाँ ठीक बा, जा जल्दी से लिया फट से हमार कपड़ा निकालता, आवत है नहाए के। ए बेटवा, बच्ची यहाँ आओ। का भा मम्मी? कहाँ रहा तू, कब से गायब है? आज घरे मेहमान आवे वाला हन। के आवत बा? अरे, ऊ तोहरे भौजी के बहिनिया आवत, तार सड़ुआइनिया। के जात भी लिया आवे? गयन भैया तोहार। दे, तू उनका परेशान करे लागू, हम चला जाए लिया चला इतना ओका। उहे हमहू सोचत रहे तो ओई दौड़ा गन, उन्हें त हम केतना दइया हर के उ रहे त ये भाई जिन जो जब तक भात खवाई जिन लई ले है, तब तक जिन जाए। ऊ नदिया गड़ा पहिले से इतना इतना भात खाई ले, ससुरारी में काऊ भात खवाई ले। छोड़ मम्मी, पहिले दे पैसा, जाई चाउमीन लिया, फ्राइड राइस, मंचूरियन, बढ़िया ओका ना सफेद का छेना बहुत पसंद बा, ओका लई आओ। बहिन आइ जात है तो तोहार सबके जर सा लग जात है बहिनी बिदा। बहिन इतना रर्रत रह गई, भैया वाटर पार्क लिया चल, वाटर पार्क लिया चल। हमार बिटिया तरसत रह गई, गया ना दमाद हमार गन नहवाएन हमरे बिटिया के। अउ अब सड़ुआइन आवत त कूदा है। हाँ, तो जीजा खुदइ ओकर इतना ध्यान रखत हन, तो का करी? अब सड़ुआइनी के बात अलगइ है, जानत हू। एक तो उतनी सुंदर बोका मनबो हम खूब करीत है। सही बा, लेकिन बेटवा देखा, कायदे से रह, आन के घरे के बिटिया आवत हइन, सियान हइन, कौनो बात ना होइ पावे कि समधिन हमई कहई, तोहरे इहाँ गई रही, ऐसे होई कि वैसे होई, कायदे के रहत जा, जैसे आपन बहिन बिटिया, वैसे दूसरों की इज्जत की है। ए मम्मी, तई काहे की बातचीत कइके हमार ओसे बियाहवा कराई देते, काहे नहीं? करिया उन्हें, चल, जो, अबहीं बियाह करबे का? त मिठाइया? मिठाइया। इतना जान लिहे सपना जिन सजावा, दुई जने के एक्के घरे में ना लइके आउबे, ई सवत सवत होई के लड़ाई ऐसे ऐसे। बड़ा आया है। खाना पीना बनाई नहीं आवा नगद नगद। बहिन आवत लपटिया नहीं पतोहू की। सही बाटे। अरे, सड़ुआइन। आई जात गया। मम्मी, पा लागी। अरे, खुश रहो, खुश रहो बिट्टी। सही कहा बा, बिटियन राड़ होथिन, जल्दी जल्दी बड़ी होइ जाथिन। मम्मी, रेड़ कही जात है। अच्छा, हाँ, रेड़, रेड़ एक पेड़ जो चिवा, गलती होइ गई। खुश रह, खुश रह। जा देखा तार बहिन का बनवा त मिल ले। ठीक बा मम्मी, जात। दा सड़ुआइन हमें। सही बा अपन। जैसे माई बुढ़ात है, उसे संड बंड बोले सीखत है। दीदी नमस्ते। खुश रहो बिट्टी, आई गे। तोर बैग ये कहाँ बा? अरे जीजा लइ लेन ना। अच्छा, लइ गई घर में धरे। चला पानी वानी पी ले। अरे दीदी का पानी पियो, जीजा होटल में खुदे खियाइन है, चाउमीन खियाइन है, बर्गर खियाइन है, पिज्जा खियाइन है, कॉफी पियाइन, बड़ा नीक रहा। ला, इतना आइटम, और हम कही था कि हमें लइके चला कबो रेस्टोरेंट में, खियाए पियाए द, घुमाए टहराए द, कबहूँ ना लइके जात हम कहे है तब जीजा दीदियो के लिए चला, कहाँ वो कहाँ खाथिन? हाँ, हमरे बात उनकर जरा ही रहत हमेशा ही, लेकिन जाए द, हमें खुशी ई भवा कि तोहार कम से कम तो करेन ना। हाँ। हाँ, और बिट्टी कहत रहे ना, हमरे अम्मा मना करत रहेन तोहे कि मत बोलावा, सियान होइ गई हऊ है। अब देखत हो हमार देवर अहेन ह, हमरे आदमी अहेन ह, और हमही नहीं। ओकरे बाद तू अइबू, सियान हो, कुछ इधर उधर ऊंच नीच होइ जाए त कल के नाम खराब होए ना। अरे दीदी, का सोचत हो, गलत थोड़े न करबै, अच्छे से रहबै आपन। हाँ बिट्टी, अच्छे से रहो, हम अपने जिम्मेदारी पे तोहे बोलाए अही। हाँ दीदी। हाँ, नहीं तो अगर कुछ होए त अम्मा हमें जिए ना देई फिर। हाँ, सही कहत हो। सही से रहू ना? चला आवा। का छी छी करे है जीजा, बिस्तुइया खाता का? अरे नाही सड़ुआइन, तू तो हमरे ऊपर ध्यान ही नाही देत हू। हम तोका बहुत मानित है। हाँ। हाँ, ए सड़ुआइन, ला तोका बरे गए दुकाने से फूल खरीद के हम फूल उल ना लेबे, मार दीदी समझाइन क्यों पीछे पड़ा जीन, हमार बेइज्जती होई कि ना? अरे सड़ुआइन, हम तोका बरे आपन जान दई देब, तोका हम बहुत मानित है। आँख खोलाया का जीजा? नाही, अच्छा लागत है कि नहीं? हाँ, अच्छा तो लागत है। तू आऊ है तब इतना मेंटेन है। हाँ। जानत हू, बियाहन में हम तोहे देखत रहे, तबे से हम सोचत रहे कि यही से हमार बियाह होई, हम तोहिन से शादी करब, बस चाहे जौन होई जाए। ई का कहत है? ए सड़ुआइन, हम मम्मी के मनाई ले, मान जा ना। नाही, हम ना मानब। अच्छा, फुलवा पहिले ला, दोस्ती वाला, तब एकरे बाद धीरे धीरे गाड़ी आगे बढ़े। हाँ, इतना प्यार से देता है, लाई लेता है। हाँ, और सड़ुआइन सुना, संझक जाब हम टिक्की चाट तोका बरे लइके आउब, और सीढ़ी के लगे देब, खाइ लू मस्त एकदम। हाँ, ठीक बा, खाइ लेब। जाई? जा। जा दे सर। बूझा है, नकोला नाई कल लड़ाऊ। सड़ुआइन, सड़ुआइन करे, चलते अपने जीजा के फूल दे देबे। I love you जीजा। I love you? का सड़ुआइन, ई का कहत हू? अरे जीजा, तोका फूल लियाई है। अरे बाप रे, सड़ुआइनिया आगे से ऑफर देत बाटे। हमें का करे, मौके के चौका मारे बा। कुछ कहा का जीजा? यह कहत है सड़ुआइन, गए रहे तोहरे यहाँ, तोहरे बहिन के देखे, तू बहरे निकलबे ना केहू, नहीं तो हम खाली तोहसे बियाह करे होई सड़ुआइन। अरे जीजा, हमार मम्मी घरे में बंद कर दे रही हमका। तो तू जानत हो सड़ुआइन, हाँ? जब हम गए रहे तोहरे बहिन देखे ने, तो हमें पता रहा कि दुई बहिन हईन। हाँ। इतना कहे कि कवन हौ, एकई बहिनिया कवन हौ, कहाँ छोट के बाबा दूध पियत है। यहाँ तो सड़ुआइन तू दूध पियावे ला। हमार कहे के मतलब कि तू खुदे बियाह करे लाए भाई हौ। हाँ। हम तो चाही तो तोहई से बियाह कर लेत। आ जाओ भी अगर ना तू तैयार रहत, हम तोहरे बहिन छोड़ दे। अरे दीदी, हमार केथा लाए हैं जीजा, हम ही निकल। लाए ना सड़ुआइन, तू इतनी लाल के एकदम बम लागत हू, सही बतावत है। हाँ। एकदम पड़ाका लागत हू, जैसे निचवा से धक ऊपर जाके छितरात ना है, वैसन लागत हू। कितना बढ़िया लागत है ना। हे सड़ुआइन, आज तोहरे बिना ना टमाटर चाट लियाऊ। हाँ। हाँ, और गुलाब जामुन लियाऊ। अरे जीजा, कितना नीक कहा तू। लेकिन संझा का मैं एक चुम्मा दिहू छते पे। ठीक बा जीजा। हाँ, हाँ, ठीक बा। जा नहीं तोहर बहिनिया देख ले भाई ने, कंटाइन है। हे जीजा, बताई दीदी के बताया जिन हम फूल देना है, हमका मरबो करिहीं। तो एक काम कर ना, ई फुलवा तू अपने लगे रखा है। अरे। काहे के भाई उ खाना लेके आवत होए तो पकड़ाई जाब, लेके निकल आ सड़ुआइन। अरे जीजा, कहूँ चोराई दे, हम जात ही। अच्छा ठीक बा। अरे यार, मामला सेट बाटे, एहर बड़की, एहर छोटकी। का सैया, कैसन बड़ा खुश देखात है? खुश का देखात है? जब तक तोहार बहिन होटल में रहिन, तोहे बरे गए रहे फूल ले। का बात करते? आज तक हमें कबो फूल ना लिया, आज कौने खुशी में? आज कौने खुशी में? अब हाँ काबू है सड़ुआइनिया के चक्कर में हमें कुछ लियौता ना आए, तो आज लेहे आए। चला, अच्छी बात बा, ऐसे लेके आवा करा, बीच बीच में देवा करा, हमरो दिल खुश रहे। हे, एक काम करते ना। का? कवड़िया बंद करते ना, बहुत मन कहता तनी सोवा जाए थोड़का। दिना में? अरे दिना चाहे रतिया में, जानत है सड़ुआइनिया के लिए आए के आए, घामे घामे बहुत थक गए। तो गोड़ ओड़ दबाई दे। अच्छा, गोड़ दबाई दे ना, ठीक बा, दबाई देत ही, लेकिन करा ना कुछ। तोर दिमाग ना हरे ओहर में रहत है। तोहरा समझ नाहीं आवत है, माँ बहनिया वहाँ देखे का ला, दीदी जीजा दिने में दरवाजा बंद कई करता है, समझ नाहीं आवत का? तो लिए उतन बगलिए बैठी रहे, वो गोड़वा एक हमार दबाई दे। देख गया तो तोहरे लाज शरम नाहीं, धोए पी लाई गया है बक। तो तय अपन उल्टा दिमाग चलावत है, हम तो आँख गोड़ दबवा बिना कहत है। सड़ुआइनिया गई छते पे का? बतावा, ला दू दू जनी होइ गई हैं, तबउ बर्तन मार छितरावा किचन में। ऐसे रसोइया रहे त का लक्ष्मी अइहीं, आवा किहे चली जइहीं। दुलहिन, का बा अम्मा? ई के खाई खाई धरे बा, केका नाय खवात रहा? जब भाटा नाय खाए के रहत, का लई लेत गइन, पूरा खराब कई दिहिन। एन खाए ना और वो बिट्टी खाएस। फूल ऊल बड़ा। हाँ अम्मा, एनहिन लइके आए रहन। अरे वाह, अच्छी बात बाटई है। ऐसे फूल ऊल देवा करी, खुशहाल जिंदगी रहे, तो जवन पेटे में तोहर बच्चा बा, उहो खुश रहे। आज पहली बार देहन अम्मा, पता नहीं का सोच के। चला, कौनो बात नाई, कम से कम देहन तब। तोहर बहिनिये कहे होए कि दीदी के दे दे ना। होइ सकत है, काहे वो रेस्टोरेंट में खात रही, त हम चला गए, ले लिए। रेस्टोरेंट में? हाँ, बतायस नाई का बहिनिया हमार? बहिनिया तोहार हमई का करे कुछ बताए, रेस्टोरेंट गई रही क्या? हाँ, काहे उतई रहे, तबे जीजा लिया गए रहन रेस्टोरेंट में, पिज्जा उज्जा खियान, कॉफी पियान है, तो वही गए रहन ले लिहन। ई कुल उचित नाई है दुलहिन, अब आवत रहिन घरई, त केथा बिना रेस्टोरेंट जाए लागिन है, पिज्जा बर्गर खाए, इतना मन बढ़ाउब उचित नाई ने। दुलहिन, हमें कौनो तकलीफ नाई तोहरे बहिनी से, लेकिन हम ई चाहित है कुछ ऊंच नीच ना होए, तोहरे सबके खुशहाल जिंदगी में वो दरार ना बनाई बस। नाई अम्मा, तू सही सोचत हो, हम मना करे चाहत रहा नहीं। हाँ, और का ना। अब आवत रहिन घरे, काहे खाना पानी उन्हें ना मिलते, 2 मिनट में भुखाई जातिन। चला, फूल पाए हऊ, अब स्टेटस लगाई दे। वैसे वही दिन गुलाब पाए रहू त डीपी लगाई दे रहू, देखे रहे। हाँ अम्मा, इहो लगाई देब। हाँ, लगाई दे, और का, देख देख के जरा ही सब सहेली होइली। और का ना। हाँ, सही बात है, थोड़ा ध्यान दिहू। और ई कुल दू दू जनी हऊ, तब धोई धाई ले जगन्हाता। जाते बहनिया कही थे धोई दे, आइन का करी, धोबे करे। ई कुल भी ना आई है न, तोहर हाथे बटवावे भी ना। पता न कहाँ बा है, देखा। अरे, हम देखे छतप भागत रही, भेजू का? छतप हम का करे भेजब? होइ सकत है गई होई कपड़ा उपड़ा उतारे। हाँ। कपड़ा जाए दे, तू जिन जा, सीढ़ी उड़ी जिन चढ़, खराब हो जाए लड़किया। ठीक बा अम्मा। अब वहाँ उतर के उबे करी त अपन बोल बतिया ली। हाँ। ठीक बा। ठीक बा अम्मा, जा तू आओ, नावा देन तुम कह दे माज धोई दे। ठीक बा, माज धोई ले, गन्हात ऐसे ही कुल अच्छा नाई लगता है ना। ठीक बा। कह दे चलता ही। जा। कब तक जीजा छुप छुप के मिलबा? अरे सढ़ुआइन, छुप छुप के मिले के मजा ना अलगा ही रहत है। अच्छा देखा, अगर मान ले तोहरे बहिनी से बियाह ना भरा होत और तोहसे बियाह हो जाते तो खुलेआम मिलित, लेकिन अब एक दइया उससे बियाहवा होइ के बाटे न सढ़ुआइन, तो छुप छुप के मिलत है, तो का दिक्कत बाटे? तू वह दिन हमें फूल दे रहू ना, हाँ। आज हम तोहे बिना फूल लिया आई है। अरे जीजा, बहुत निक बा है। एकदम तोहरे गाले के नइया बा लाल लाल। हाँ। हे सढ़ुआइन, एक बात कही, हम तोहरे बिना न रहि नाई पावत हई। एक काम कर, कह रहो चुम्मा दे बिना न, धीरे से दई दे, केहू देख न पावे, हल्ला जिन केहू से, ऐसे धीरे से बोले। जीजा, जब दीदी चुमो ले जात है, तरवा बजत ना तोरे में? पागल भई हऊ, एक दिन तो बज गया रहा, आधा घंटा ल छोड़ाए, हमार जीभ छिना निकल जात है। और तोहरे में तार सार नाई बाटे, चुम्मा लेके मजा ही कुछ अलग बाटे। हे सढ़ुआइन, हाँ? केहू देखै न, गत्ते से उठा और आराम से हम जात ही, तब तू आऊ, नहीं केहू देख ले ना, बवाल हो जाए। ठीक बा जीजा। ठीक बा, हम चलत ही, तू आऊ। हम तो जानत ही, अब चुम्मा सुम्मा देबू न तू, हऊ बड़ी चालाक है। और एक चीज और सढ़ुआइन, जब तक हम बाही कतम। अरे, करे अन्हरा सारे, तई दिना में कहाँ चश्मा लगा के टहरत है? अरे भैया, अखिए पिरात रही ना, उहै। तो कहाँ छतप जात है रे? जात रहे पानी पिए। पानी ससुर यहीं पीबा कि छतप पीबा? हाँ, तो यह वाला ठंडा, हमका गरम पानी पिए के रहा। वाह बेटा, तू गरम पानी, हाँ, चला जो, ई बिना जात रहे का तै छता पे? नाही भैया, तू तो गलत ही समझत रहा था। अउ कैसन तै घरा में चश्मा लगा के टहरत है रे? आँख पिरात बा भैया। आँख पिरात बा, जाके डॉक्टर से दवाई ले ले, ड्राप ले ले। अउ देखत हई आज 2 दिन से मार डेंट टाई पैंट में रहत है, घड़ी तोर ना निकलत बा, पैंट शर्ट जींस चढ़ाए ना है। नाही भैया, जानत त है थोड़ा सा। हमसे लतरा जिन अउ ढंग से रहा। अरे बड़वार भाई है। हाँ तो चल घरे में पानी पी, चल। चलते ही। चल। पतोहू, ए पतोहू। का बा अम्मा? कहत ही दुलहिन, इतना आम धरा बा, धरे धरे सड़ा जाता, खाए पी ना आवत, तोहइन बिदे त मंगाए रहे। हाँ अम्मा, खाए लेबे, टाइम ही ना मिला। अब तोहार जवन जवन मन कहे पतोहू बतावा किहू, जानू धीरे धीरे टाइम बढ़त, आ कौनो चीज बिदा ललाऊ जिन। हाँ अम्मा, मंगाए लेवा करब। हाँ, मंगाई लेवा करू, बेटवा न लियाए त बताऊ, हम जाए के लइए अउबे। हम नाई चाहत ही हमार पोती पोता होए त लार चुआवई। हाँ अम्मा। दुलहिन अच्छे से रहा। देखत ही जब से तोहार बहिन आए बा 3-4 दिन से कुछ करत नाई, तोहइन कामे धंधा में बिजी हऊ। अउर सबेरवा देखे ह तोहरे आदमी अउर उ उहीं सीढ़िए के निचवा बैठ के बतियात रहन। अरे अम्मा, इतना गलत मत समझा कर, जीजा साली हन, हँसी मजाक करत होइहैं। जनते हो कहा नहीं गो, बस साली आधा घर वाली होथिन तो है। हाँ, हमहू पगला यही ठीक है, लेकिन हमरे मना में ई रहत है, दुनो जने सियान है, जीजा हन ठीक है, साली हन उहो ठीक है, लेकिन आपन आपन कायदे कानून से रहत जाए तो ज्यादा अच्छा रहे ना दुलहिन। हाँ अम्मा, सही। और इतनी सीधी साधी तू हऊ, जानता ही इतनी भोली हऊ, कल के कुछ भा तू कहू न पउबू कुछ, त खाली समझाए देई थे, थोड़ा लखे रहू, ध्यान दिहू। अब देखा, हमार तहन बेटवा कुछ भी होइ जाए, हमारे केहू न कहे, ई होए जीजा साली रहन कुछ भी। अब हाँ कल के झूठौ तोहार बहिन कुछ कहि देहेस कि जीजा ऐसे कहि देहन, कतौ टोइ टाइ देहन, त बेइज्जती होए कि न होए? होबई करे ना अम्मा। तब अब हाँ तोहरे नैहरे बताई दीन, कौनो भी बात होई गया त रिश्ता खराब होए ना समधियाने का। तब बस यही बिदा कहत है। अब इहे या इतना कपड़ा तू अकेले उतारत हू, डारा पेसे हर चीज करत हू, तोहई अब धीरे धीरे कुल बेरावे के बा दुलहिन। त अम्मा, यहाँ बिन हम बिट्टी क नाय बोलत ही, जैसे कि देखा अब दिन नजदीक ही आवत है, धीरे धीरे बोल देब त रिसियाई जे चली जाए घरे त कमवा उमवा के नाही, जाए दे, जिन बोला, जिन बिगड़ा, कौनो बात नाई, लेकिन थोड़ा ध्यान दे। हाँ अम्मा, सही कहा। हाँ, और कपड़ा लत्ता उन्हीं कह दे, इतना ओजन मोजन तू जिन उठावा, अब आपन तू ख्याल रखा। ठीक बा अम्मा। हाँ, देखत हऊ लाइट चली गई, जाए दे। सही बात बोलू तबई। सोचत ही चली हमही खाई ले एक काट के, पतोहू बहाने हमरो लही आइटम पाइटम। अरे के आई बा? अरे ई का कइले है रे बेटउआ ताई? शादी कइले है। शादी कइले है? अरे तोर शादी भरा फिर शादी कइले है? त का भा? हे अम्मा, गाना गावा, उतरी आवा दुलहिन अब काला जानू। दुलहिन भाई झाऊ लतवा लाए मार दे, उतरी आवा दुलहिन। आरती के थाली लेके आव। आरती के थाली नाई भा, उ ले है आऊ भाई। जा चाउर वाउर लियाओ, लाते से मारी। अब हाँ तोहई लाते से मरबई। करे लाज नाई लाग रे, अपने जीजा लाए बैठ गया तई। हमार जीजा इतना निक हन, समझू कि नाई? तेकर मतलब निक हन त बियाह कर लेबू। और कौन? त का भा माई? दुलहिन, आवा आरती उतारा दुलहिन। ई का होई अम्मा? ला देखा का होइ गया, इतना दिन से तोहका समझावत रहे पतोहू, ध्यान दे, ध्यान दे। अरे नाही, साली आधा घर वाली होथिन त ला। ई का करू हो बिट्टी तू? का बिट्टी कहत हऊ अब? सवत कहा, सवत। सवत हऊ हमार, अब बोला। लाज शरम त लागत नाई ना, अपने बहिनिन के घर उजाड़े पे लग गऊ, तोहे और केहू नाई मिला रहा? त का भा? हमार जीजा है, का भवा त कइले? त जीजा से को बियाह करत रे? नाही, नाही करतन का और सब? मार के ललवा तोड़ दे, जौन चलत चल के चुपचाप मांग धो, नौटंकी तहार ना हेरवाई दे। अच्छा, रांड हो जाए क्या, बने बियाह कई के आए है, धोई देई। सही त कहा त लाभ होगा, तोहे इतना समझावत रहे तब तक तहार बहिन प्यारी रही, ला बहिनी के मांगी बैठ गई न तोहरे, अब तू मांग धोई दू, का करे धोवल त नहीं, नहीं है। हाँ दीदी, जो धोई दे। ला बोलतो ना, ला जाता है कुकुरिया। दहिजरू के नाती, तोहे शरम करे चाहे, एक लड़किया के बाप बने जात है, इतना बुद्धि ना रही है, उ त लड़किया रही मान ले। त का भा लड़किया रही त आपन मुँह देखे है, केथा लाए बाहे? मुँहे में तार लाग बाटे, चुम्मा ले ले त आधा घंटा तक छोड़ावे के परत, तारे में बझ गया था जीभ। अरे, ई कौन बात भवा बेटवा? हम कहे पतोहू के दांत निकला बाटे, बजत हो, यही के नाते तार लगवाई दे, सुंदर लागे, त तू सड़ुआइन से बियाह कर लेबा? सुंदर लागत है कि बानरे साथ घुसरी घुसरी बाटे, मनई त नहीं पहले तोहे बतावे चाहे ना, आँख घुसरी घुसरी बा, सोई के के फुलाए दी है, ओका भी ना घुसरी घुसरी रही। हाँ, त एक फुलाए दे, 3 महीना से कुछ करत ना है, अब एनसी करवाओ, एक और होए, लड़किया लड़की संगै होइ जइहीं। फुलवावे में शौखान रहू राड़ो, जा फुलवावा। तो कहत रहू मार मही लड़किया, राड़े जी का बा बताओ, झोटा पर की मारे बे एक हाथ खींच के। रुका, घरे फोन लगाई के बताओ, बताओ नैहरे अपने कौन मुँह देखाओ? हाँ, जा बताई। देखाओ, अब दांजा रेसी जिन लगाऊ, सबत है वो ओकर, अब तक जवन रहू, रहू, अब नौकरानी बन के रहा, मेहरारू देखा, सुनत जे काम करा, ए बिट्टी, हाँ। देख, अब गाँव देश में हल्ला नाई भे, अब न केहू जान बा, जाने बिट्टी, जो मांग ओंग धोई ले जाने, ए, नहीं कहा दे, आओ, चल, हम तो सोई बेडरूम में। सुना, ए हरावा तू। देखा बिट्टी, हाँ। अगर तोहे हमरे घरे में रहइन के शौक बा, हाँ। ये घरे के दुलहिन बने के बा, त ठीक बा, कौनो बात नहीं, बन का आई हम तोहे रख लेबे, जानू, छोटका बेटवा से हमरे कइले बिया। ए माई बगलियो, हमरे मेहरारू से लम्बे रहो, कैसन छोटका बेटवा रे? करिया बस कइले न देखा ले न ताकई ले, भूजा न नहीं तो गोरका से कइले बुका राड़ो, तोरे शरम नहीं आवता, हट चले जाओ, भगाई दे मार हमरे मेहरारू के ऊपर हाथ जिन उठाओ। नहीं तोरे ऊपर उठे, तो लात उठाओ बा। अब तो होई वाला बाटे, बियाबू जाओ ही कलेड़वा के लेके रहतू ना। बाय बाय दीदी। अम्मा, ई का होई गया? अम्मा, कोपर चाट के रह गया, ले और बढ़ावा दे। हमार बहिन बड़ी नीक बा, अइसन कौनो बात नाई ने। भगाई देब त के करे? अरे हम झाड़ू पोछा कइ लेत, नौकरानी बन जाइत, पोता पोती के नाते ला। अम्मा, तू सही कहत रहो, मैं तोहार बात मान ले होती त आज ई दिन ना आवत। इतना मन बढ़ाऊ, मन बढ़ाऊ, बढ़त बढ़त धाई छते देखे, धाई यही कोने देखे, धाई वही कोने देखे, बताई त कहू साली है ना, आधा घरवाली है, लब होगा। अम्मा, हम नाहीं जानत रहे ना कि ऐसे ही कर लेंगे। ला, देखा, रोए नाई आस आवता। का बताई? हे अम्मा, जा चाय लियावा पियब। ऐसे लतवा देखा त हूँ मार देब, बहानत बाहर आई जाबू। ओइम जहर मिला के दे दे, तू निपुर जाती न अम्मा। जा दा, तहर सवत है, का यहीं खड़ी होके लोझा लेता हूँ। देब त ये नहीं राड़ो, कैसे रहाई देब का? इतना दिन से समझावत रहे है, कायदे से रहत जा, कायदे से रहत जा, तब ना इनकर बहिन भई रही ले, मांगे बैठ गई। खोला हो दरवाजा। का हवई? का हमरे रूमवा में भीतर करत हू? तोहार रूम नाई होए, हमार रूम आए, समझू कि नाई? हमार नाम लिखाई ले हू का? तोहार रूम नाई होए, हम जाते हमार सुहाग रात है, समझू कि नाई? ढेर जिन बोला। सुहाग रात, सुहाग रात ही मनावे, उछलान रहू त कह दे तो नैहरो वाले करवाए देतन बिया। हाँ, तू जीजा खुश ना के पाऊ, हम खुश कइ दे, करे हो तू का करी हम यहाँ आइत। हाँ, तो दहिजरू नाती ऐसे न खुश होई। भतार के गाड़ में तोहे त अपन बहिन काहे शरम आवत है, उनका का कही, ओतन लतमारू हवई करेन, केतनो कही आदमियन कामे हुए 10 जगह मुँह मारे वाला। जा ढेर जिन बोला, जा खाना बनावा रे, भूख लाग बा, जल्दी से बना के लेके आवा। अरे बाप रे, यानी हम नौकरानी होई गए का यहाँ घरे के? तू हम पे हुकुम चलावत हो, रुका नैहरे फोन कई क अब्बे तोहे ना भेजवाई देत, कहे का रहू? जा लेके आवा जल्दी से, आऊ जिन हमरे रूमे में। ला भैया,